बैठा दुलहिन, अंदर बहुत गरम रहा ना, उघाल हवा लइ ले। से बैठी रहे यार, हवा ववा लागइ दे, बैठी रहे। कहत रहे कि बड़का पता नहीं का करत हैं, पता नहीं का करत हैं। मुँह देखाई आए रहे, दू जनी दइ के गइन है, 5500 देहे रहिन। अबइ मावा जौन आपन मावा बगले खैन, वो कहत रहिन कि अबइ नाही पहुँचे दुलहिन, आ वो नाही आइन। मावा और देखा के के आवत है, कितना मुँह देखाई देत है। अउ समधी वहाँ से समधिन फोन कर रहन ता, मम्मी, कहाँ है कि समधिन हम इतना झांपी दे दिया, इतना झांपी दे दिया, जितना मनई मुँह देखइ आवइ, उतना मनई पूरा झांपे देहे जाओ, खोल के मीठा दिहु जिन। हाँ मम्मी, दे दो। झपिया दे दी, का होए, आ? हाँ, दे दे। जानत हौ, अपने घरे के मनन के सब सुगरा मुगरा भवा बा है, खाए ले तोरो परेशान होई हैं। झपिया दे दे सबके। हवा लागत है ना? हाँ मम्मी, लागत है। हाँ, ठीक। मावा आवत हैं, मावा आवत हैं, जाई झपिया लेत आई। हाँ, जा दे दे। जाई लेत आई झपिया, ही देखी आवत है, मुँह देखई। जाई लेत आई झांपी के। दू जने भरे के झपिया दुलहिन गए लेत आवा जानू, लेत आ हमका झपिया दइ दे। समय समय दइ देबै, का होए, धइ दे हियाँ भाई आवत हैं, निकरी हैं, देखा चली हैं वहाँ से मावा। आई, चला, और हाल चाल नइहर ठीक बा ना? हाँ मम्मी, ठीक। चला ठीक, ता मम्मी में सब ठीक हैं? हाँ, सब ठीक है। मावा, आवा मावा, बैठबू ना का? देखा बोली, हला अच्छा झांपी लेके जा मावा तो। ले ले। झांपी ले गे। ओहो मावा, झांपी दे दिहा पहिले। 10 रुपया तोहे मुँह देखाई नाही दिहिन। हाँ, अब 10-20 का जमाना ही नाही न। 10-20 कतौ जमाना बा है? नहीं। हाँ, कतौ नाही न। देखौ ना रहे, 5500 देहे रही न, ये बतावा झांपी देखिन, झांपे लइ चल दिहिन। चला ठीक बा, और बढ़िया बा है। चाची आई हन बगले के, ये अब न बैठी, ये झांपी दे दे, हला झांपी, आवा देखबुन का, तो बोलते ही नहीं। नाही, हम जाबे, बहुत कम हमें काम बा है। झांपी पाई लइ लइ चाची उगाइन, अउ मावा उगाइन, अउ के जनी मुँह देखाई दुलहिन नाही तोहाई दिहिन हो। 2-2, 3-3 किलो लड्डू भरा उठत रहे, उठत नाही रहा, बतावे। समधियाने इतना मिल गए, इतना समधी दइ देहे हैं। अब यह सभी पाइन बता मुँह देखाई, हमरे पतोहू के नाई दिन, हमार पतोहिया नेवराव त नाई न, करियव काबर त नाही न, आ, नेवरा पुद्दन त नाही न, तोहे मुँह देखाई नाही दिहिन, बतावल। चला ठीक बा है दुलहिन, और बढ़िया बा है। ऐसे सुखे निके परी रहा, जा, जा, जनी करे रहे, तोहउ कई शादी बियाह कई दिहा। कहो मम्मी। का दुलहिन? कैसन छोटका के घरे में से यहाँ निकाल के लेके आऊ है? अरे बड़ा गरम रहा अंदरवा, हम कहा लियाई चली बहरवा, हवा वाला जाई अंगनवा में, आ? अच्छा, तो ये हमारी जौन भैया कैसे निकाल के लेके आऊ है? तब अंगने में लेके हम का बाहरे बैठ जाए, हवा वाला लागे। जानू। ठीक बा, तब चला उर्दी उर्दी भेवा बा, चलत हई धोवे, छोटका कहे दे चला जमन बा है, कुछ करवाई उरवाई ले। जा तू धोवा, धोवा, पीसा उसा ना, चला। अरे इतना उज्जर हाथ बा, हम चली धोवाई पिसाई, तार त हाथ देखा तब करिया बा है। अब जाऊ अपन ऐसे करिया नाई हो बन नहीं। त करिया खाई ही के मारी अब निसरगवा है का, हम ही करत रह पाई? उज्जर के लिया है वो जवन बा ना कुछ करी। नाही, वो बियाहे दोंगे आइन, कितना बढ़िया उज्जर उज्जर हाथ बा, उनकार करे के हैं। चूड़ी मुड़ी उतारे धरे जवन बा चला, काम धंधा न करी, हम ही चला तू, चला दाल वाल धोवा, चला दाल वाल धोवा, पीसे अपन दुलहिन ना पीसी ही। नाही, उनका मुझुला जही काम कई देही ते। और फूला रही सब दिना, फूले के दैया ने। नाही, फूली ना रही, चला दाल वाल धोवा, पीसा, बनवा, खियावा अपन, हाँ? चला ठीक बा, फुलाए रहा, फूले के दैया, देखा का जब मुझुलाई ही तब जवन बा काम करवाऊ, हम तो चलत हई अपन उर्दी उर्दी धो के पीसे। करिया काबर हईन, आई हईन, हाँ? त कैसे कहा बा है कि कौओ से गोर हैं, ई त बड़की हमार कौओ से गोर बा है, अस करिया के बा है, का बताई। पाइए कजनी कहाँ लइयान कई देहेन हमके। तू देखा केतना नगद खाऊ ना दुलहिन, हाँ, केतना बढ़िया कहा, गइन कहा हमका जाए दाल साल अपन धोवई, बड़ा सालन बनवई। चला ठीक बा है। दुलहिन, का मम्मी? हाला बड़ा बढ़िया पका कमरूत बा है, खाए ले तू, बड़का घरे में गहिन तू खाए ले। खाए ले, खाए के चला दुल्हन, चुनरी उनरी अब उतार, पिछौरी उछौरी जानू, उतार के अब धइ दे, धइ दे। चला देखा बड़का का करत हन, चली देखा खीर उर, देखा नाही सुध भा, दे खीर उर बनाई दे, तो खीर उर खियाई उआई देई, ओनही से कराई दे। कलूटा के, कलूटा ऐसे ही है, वैसे ही नहीं। तब चला, पिछौरी उतार दे, दे चौपत के धइ दे। अब नहीं नोसर आओ, चला अब घरे में आओ। ए मम्मी। का? हला जौन बा दाल ई धोई ओई देहे हई, हला लइ जा अपन पीसे, हम पीसब ना, हमार हाथ पिराता है। अब हम दाल पीसब? तब का पीसे? हम तब ना लइ जा छोटकी दुल्हनिया से अपने पिसवाई ले। अरे दुल्हनिया पीसे, दुल्हनिया। उजरकी से। नाहीं, उजरकी दाल ना पीसे इतना हो, अब ओकर उजरकी ना फेरत हऊ। तो तू हमें कलूटी कहत हो, तो हम ओके उजरकी ना कहबे, बढ़िया कहत है, तो हमें करियाई कहत हो, हमें नाई लेवल लागत है। का करी, अब हम थोड़ो पीसब? ना तो ले जा अपने पतोहू से पिसवावा, हमहू ना पिसबै। तब ना ले जा, हला तू पीसा हला, हम चलत हई अपन दूसर काम करबै। बड़ा सजी बजी हऊ, इतना दिना त नाही कब हम सजत बजत रहू, ओकर दाँज के मारी त नाही सजत बजत हऊ। हाँ, उनकरा दाँजे के मारी सजत हई, हम का जवन भाई सजी बजी ना का? वैसे त, वैसे लुलुर पुलुर रहत रहू, धोती कपड़ा पहिनत रहू नेवर का, अब त देखी देखा, मैं देखी देखा असर आवत है। कैसन देखी के देखा मम्मी कहत हऊ तू? देखत हई सजी बजी हऊ, कबहूँ उल्टा पल्ला त नाही मारत रहू, आज उल्टा पल्ला मारे हऊ। त उल्टा पल्ला नाही मारे देत रहू, नाही मारत रहे, शादी बियाह परा था, तबे से हम उल्टा पल्ला मारे लगे, हमार आदत पड़ गई उल्टा पल्ला मारल। वो पिसी उसी ना। ना पिसी, हला पकड़ा तू, हाँ, तू अपन हाँ, हम दाल पीसब चाहे पीसब, पीसब चाहे हमार हाथ टूट जाए, मन हम बालू पीस देब, हम अपने पतोह से दाल ना पिसवाब। हाँ, तो मत पिसवा, हला पकड़ा अपन। मन देख जाबू हम है के। तब। आवक मारी दाई दे सब कहि दिया कि ना पिसवाउब, हम है पीसब तो दई फेंक बड़की चली गई। का करी, चली पीसी पासी हम है, सुने न बड़की। दुल्हन का करत हौ? हाँ मम्मी, बैठी रहे। बड़का जानी कहे रे खीर ना आवे बिना, का जानी खीर ना आए हन कि ना आए, जाए कि चूरा तो लेत आई। जा देख। ए, चुरए त हइन, बनी बनी गवा अब खीर, फिट भवा। ला दुल्हन खियाई दे तोहके। दा मम्मी, खा ली। नाही, ऐसे उघारा के, के ला जात हू दुल्हन? हमके ला जात हू, मम्मी के मत ला जावा कर। लाज के मारी खाती नहीं। बस कर मम्मी, बहुत मीठा बा है। मीठा नहीं पसंद बा का? नहीं। ओ मम्मी। का? जैसे पतोहू के चक्कर है मजन तू पूरा ख्वाब खोए भई हऊ। का भा बड़का? जैसे खीर बनाए रहे, त का एनहा भरे के बनाए रहे का? का भवा? त कुल पूरा डेगचिया भरे के पूरा कटोरिया में तू उलट के लेके आओ। अरे हम गए देखा, एम्मा काजू बादाम इतना बढ़िया कुल डाला बा, और हम कहा लाई चली अपने छोटकी खियाए दे, जानत हऊ अब बियाहे आई बहू इतना बढ़िया, तब चली अब तोहू धई दे, तू आगे पीछे खाए लूहू खीर। अब फिर हम चली बनाई, सब पी जा। का जरूरी बा बनवे बिना? हम अपन पतोह खियाए थे, केहू खाए चाहे जिन खाए। हाँ, हाँ, खियाए के मोटवाए दे, हाथी कई दे। हाथी कई दे। अब खीरी बिना हाथी होई जात हन। केतना काजू एम्मा होए, सरवा काजू बादाम एम्मा होए। काहे ना होए जौन बा है। हाँ? चला हम इतना मेहनत से बनवा, जिसे हम सब चिखबे न करी, खाबे न करी, और सब घर के परिवार न खाई। चला खाए लू, आगे पाछे खाए लू। नगद कन का पतोहू बा है। दई दे खाए ले बा, छोटकी हमार खाए ले अपन। हाँ, तो हाँ? खाए के तुहू मोटाई जाओ और हाथी हो जाऊ। अब बड़का तो बहुत बड़ बड़ बोलत हौ जानू। बोलब ना। हाथी होइ जाई। तुहू हाथी हो, पतोहुओ के हाथी करवावे। एम्मा तो हम हाथिया, सरुआ है करे बिदा। हाथिया का कजुए बादाम खात रहन का? ओने इतना मोटा नहीं। तो, ओन जौन जौन आइटम खात ही तबे मोटा नहीं, पलक तौ। ऐसे ऐसे डोलत ही। हाँ, हाँ, खाई ले, इहे रह गया बा पतोहू के जूठे खाई बिदा। का भवाल बिटिया त हईन, खाई लिहा त का बचाए बा खीर? एमा बिटिया, बिटिया ही हैं, पतोह, पतोहुआ ही हैं। बिटिया, अब बिटिया से पतोह ना होई जाई, अब एमा जानू। काजू बादाम डालब, हमसे रह जात भी ना खाए। हाँ, खाई लेत है, का पोछ खाई ले, खाई ले, खाई ले, खाई ले। पोछ पाछ खाई ले। देखत हऊ? देखत हऊ कैसन कहत हैं? हला खा दुलहिन। रात मम्मी अब हम ना खाबे, बहुत मीठ है। बहुत मीठ बा? जाए दे ना, मत खा, तब रहाई दे। जा तू घरे में जाते तबे के माजो दे धई दे। बतावा कि हमार दाल पीसत पीसत बतावा, इतना दाल हमार हाथ गोड़ टूटे कि बचे? हाँ, निहुरे निहुरे पीसा थे हमार करिहावा, कमरा हमार बता इतना जोर से दर्द करे लगी। ये हमार बड़की बता दाँत करता, ये हमार पीसा करता, इन्हें पता नहीं चलता दुनो मिली के। का करी जाए, देखी पहले तो इन्हें करत का है। इन्हें पता नहीं चलता। हम अकेले बैठी, दीदी नहीं कभी ना के बोली बतियाई, अकेले मनो नहीं लागत है। दीदी मम्मी के हमेशा कहत रहत है। दीदी आई गई? का छोटका, का करत हऊ? ऐसे बैठी रहे दीदी, का करी, मम्मी कुछ काम करे ना देती। देखा, मम्मी ना आई रहिन घरे, ना आई रहिन, यही के मारी हम आए हैं चोरी से तोहसे मिले। देखा तो हमके ना खाव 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 करते ही रहत ही। हाँ, झूठे करत रहती ना, घरे के मनई हऊ। हाँ, इतना दिन हम बनाए खियाए कुल के, हमके जवन बा करियाई कलूटी कुल कहत ही। हम कितना करिया हई। हाँ, उनके कहे ना चाहे मम्मी को, का करबू अब? तो वैसे मार कहत ही। करिया हऊ मार। तो जानो, एक मारे डर के मारी हम आइत नाही। चला, उ सब ठीक बा ना? हाँ दीदी, ठीक बा है। देखा, घरे ना आई रहिन हो, एक मारी आए ना, आई तो आई ना तोहरे लगे, जानू। अच्छा। हमके हरकत ही, कहीं ऐसे नहीं वैसे, हमके जानू, हमके लुगा देती, जानू, ऐसे लुगरी पर जौटी के दैया देती पहिरे बिदा। देखा तो है। अच्छा। बढ़िया साड़ी जौन बा बियाह के लइ गई है ना। हाँ। अच्छा साड़ी लइ गई है, हमके ना ऐसन लइ गई रहे, 200 के धोती लइ गई रहे। इतना सस्ता? और हमरे घरे ना कह रहे ना, सब इतना कहत रहे, इतना करन, नाऊ कहाइन बद, सब मार कहिनाए रहे। तो मम्मी के बढ़िया लग जाए चाहत रहे। हाँ, चला ठीक बा है। ठीक बा दीदी। तोहार सब पता ना चलत है या गए हेरत है कनी काय, अब कचरा फाड़त गई है दुनो जनी। ये दीदी लगा बैठी रहे मम्मी रच के। दीदी के लगवा। आई गई, आई गई ना, वहाँ जौन भाई खाओ, दीदी के लगवा का बैठी है, अब करिया छुट के चली जाए तोरे हाथे में ना। देखो। अरे मम्मी, ऐसे मत कहा, करिया मनई नहीं होते का? कहाँ मार करिया है दीदी? तब करिया कहाँ नहीं करिया है, कितना बढ़िया तो हाथ गोड़ चमकत है। और वहाँ दाल पीसे पीसे हमार कमर बता पिराए लगी। अब इन भाग कान तो से यहाँ डांक दन से बतियाए। देखो छोटका, तोहे कहत रहे भाई, यही खाम खाम करही ने, ऐसे ही हमें देख के जरा सुलगत रहत ही जौन बाय। तोहे मुँह देखाए, वह देखा कुछ दिहे नहीं है। नहीं। कुछ दियो हो, छोटकी के आई हो बतिया, तब मुँह देखाई दियो है। का देई हम, का हई, हमके का देहे हो जौन बा हम देई? अरे कुछ दे, का खात हो, का पहिने हो बतावा? पहिरे हई, का खात हई, जौन हमरे बा, जौन पहिरे हई, लुगरी पहिरे हई, अउ का पहिरे हई? कौनो चीज देत हो जौन बा है? कौनो चीज बताओ के मुँह देखाई नाहीं दे तू, जा धोती साड़ी दू चठ लियो दे दे, मुँह देखाई। देब हमें जौन 200 के देहे हो, जौन उघई जात है लिए दे देबई। 200 वाली ते पहिने मा पतो। को छोटका जौन हमरे रहे उघई न देबई। हाँ दीदी, दे दे। चलो रहा 200 दे बिना। हमरे जौन रहे उघई देबे का, हम जाबे 4-4 हजार, 5-5 हजार के लिए देबे का? जात ही हम अपने पतो बढ़िया बढ़िया साड़ी, तोहर पतो, हमार पतो 200 साड़ी पहिनी। हम अहूँ के ले आऊ एक ठे जौन बा 5000 के। चला, पहिनू बा तू आगे पीछे। नहीं तो हम मोटाई पचाई देबे। पचाई दे। हमार बताओ मोटाई दिन भर निहर आवत रहत, हमार मोटाई निहरत, हमार मोटाई पच गवा। हम इतना मोट करे ना, हमसे डगरा नहीं डोलात रहा। ये हमार बड़की कहत कहत हमके एकदम दुबरवाए देहे से। दुबराई गयो तबे तो बढ़िया बा है। चलो ठीक बा छोटका, हम जात है जानू, ऐसे में खाव खाव करत रहते छोटका तो तू ही रह, ना अपन बतिया। जाते देखब जौन जौन साड़ी में अपने पतोह को लेके आई थे। देखो, यही के मारी हम तोहरे लगे आई ना, ऐसे ही अउबे, तो ऐसे खाव खाव करत रहते। अच्छा, कैसे तोहसे बोली बतियाई, कैसे कवा, अच्छा, धरे है बनवाई के तोहई बिदा, धरे है ना, हमका चोरी से देब ना, उहू बिदा ना दे दे ही, जानू। जा दीदी, आवा करन के कहे दे। धरे है तोहई जौन बा है ना, सोने के एक जौन बा है, छोटके में के लाकिट बनवाए है। ला छोटका देखा, देखा बढ़िया बढ़िया साड़ी लेके आई है। अब एक तो है, अरे, 1.5 लाख लगा, एक हार बियाहे के गवाई रहा, बड़का में गवा रहा, एक नई डिजाइन में तो है, 1.5 लाख लगा बनवावा सोने के। एक हम के नाई बनवाई दिहू है। तू ते अपना बिना परेशान रहत हूँ। ले लेके अब एक साड़ी आ देखत हऊ, एक बतावा, 3000 का है। चार चार ठिनी साड़ी तू छोटका कितना महंगी महंगी साड़ी रहे हऊ। हे, कितने के लिखा बा है? ई 3500 का, ना, 4000, 4000 की हवै। ओसे कमै दाम के हे बा, 4500 को हवै, 3000 को है, हे 2500 के हवै। का भय बा, पहिरे ला नहीं ठीक है? ठीक बा मम्मी, अच्छा है। सोने के लाके 1.5 लाख बनवाई दिहा, तीन ठे गहना बनवाई दिहा, उन्हें ऐसे नीमन नीमन 200 के देई थे। अब हम कहे रहे, हमके चला तो पाछे नु दुल्हनिया विदा उदा कइ देबे, तोहे लेबे तो आगे पाछे। ई में से खे हमहू के दहर, हई, हई वाली दई दे हमहू के, और यही वाला है, यही वाला हमके दई दे। चला बनवाओ तो, तो पाछे आगे ना, देखे, ई अखे हमके दुनू दई दे। दाज के मारी मारी ना, इतने दाज, इतना दाज इनके बा। अब छोटकी पतोह हुआ, अब दाज के मारी रहो, चाहे संग हवाई। संगमा चाहे। ला दुल्हन, ले जा तू धरा था, उठा। उठा, हाला। ला जे धरा चला, तोहे लाई देब ना हम। का लेबू जो तोहार जवन बहाई? पात बहर जाता ही ना बे, लेबू हमके तू। आपन ऐसे लुगारी सुगारी 200-200, 300-300 वाली पहिना करा, जानू है देखा। हर तू हरिया। का भवा बा है? आई है, 200-200, 300-300 के आई है, जवन बा हमके लुगारी पहिरावे। पहिरावा हुई अपने उजरकी पतोहू के 200-200, 300-300 वाली। दे दे। हमरो आदमी कमात, हमहू 4-4 हजार के पहिले समझू, तोहरे माथे नाही है ई। चला, जब पहिरू तो पहिरू। हाँ, आई है। इन्हें बियाह कर दिया, शादी कर दिया अपने बेटवा छोटका के, और इनके समझे में नहीं आवत है, बतावे। हाँ? तोहरे ऐसे न जुहाए कौनो जरा चीज। थाई, सुलगा थाई, लाकिट हम हक लैले, साड़ी हम हक लैले, हे ही हम लैले। ऐसे तोहरे जर जाई। ऐसे तोहरे जर जाई, हमें बिदा जवन वो, ओके बिदा तो जुहाता, कुल चीज बनवाई दे, लाकिट हार, हर एक चीज बताई दो। और आधे गऊ फेर 1-1.5 लाख लगा बनवाऊ, तीन ठे साड़ी ले आऊ है 4-4 हजार के, और कहा हम के ले आऊ, हमरे बिदा तो तोहर जर गवा, जर के सुलग गवा। आई हैं, जारत हैं, सुलगावत हैं, हाँ, जारत सुलगावत हैं। जाई देखी माँ छोटकी पतोह, जाई देखी का करत अपन सजे बजे खाए पी को लड़ाई। दुलहिन, ए दुलहिन। का मम्मी? कैसा सोई हऊ? अरे, लेट के नींद आई बा। कहत रहे ता भैया आई हैं। ओ भैया आई हैं? तब? फोनो नाई करेन हमरे लगिया। फोन ही नाई करन, आए न तब उन्हें पानी वानी पियावा, रोकत रहे भैया आज रहे। अच्छा। कहत नाही मम्मी हम रहब ना। काहे आई हैं? आई हैं तो भैया नहीं आई हैं ना। अच्छा, फोनो नाई करे। विदाई चक्कर में हम का फोनो नाई करे, कहत नाही विदाई करे हम रहब ना। अरे हमका नाई भोजन ओजन बनवाए दे, कहत नाई भोजन के चक्कर मत पड़ा, विदा करा, लिया जाबे। अच्छा, तब विदाई कर मम्मी, हम जाए तो। हाँ, चला ठीक भाई। अब साइकिल कैसन आई हन हो? मम्मी, हाँ भैया गरीब हन, कमात धमात नाई हन। अब गाड़ी मोटर कहीं पैसा लगे, कहाँ से देही? अब बताओ, साइकिल से आई हन, हमार तना नगद के पतो, बताओ, साइकिल से विदा करी, गाँव देश के मनई का कही? अब नाई कि हाँ कौनो दूसर साधन कइ ले। जा मम्मी, अब गरीब हन त हम भैया का करी, हम तो साइकिल से चले जाबे। चला अच्छा ठीक बा, तब तैयार हो, चला। मनई कही तो कहा ही दा। चला रंगना उना दा, बार ओर बान्हा, तैयार हो तो विदा कर दे। भाई के मुँह देखब कि मनई के देखबे दूसरे का? हाँ, सही कहा था दुल्हन, अपने भाई के मुँह देखब गरीबी के दूसरे का। चलो ठीक बा है। ठीक बा है, तैयार हो फट से। जा तैयार होते हैं। बड़की दुल्हन हो, ए बड़की दुल्हन। का हवाई? कैसन आई हो हमरे लगे आज करियाई के लगे? अरे तो रचके हम कहा कि कुछ पूछी उछी ना, घरे गार्जियन है उ? हम का गार्जियन है? गार्जियन तहार छोटकी पतोह हो कि हम है उजरकी? भैया ओकर आना ही आई हैं। तो का करिया नहीं आई हन? देखा तो आई हन जवन भाई साइकिल लेके, जहाज लेके आई हन, हेलीकॉप्टर। अब जवन बात तमन लेके आए तो हमका विदा कइ दे, जानो बियाहे कहे ना अपन विदा कइ दे। काहे के? उजरकी तहार पतोह है, धन्ना सेठ के तहार पतोह है, हम तो गरीबे सरीबे खाई, लुगरी पहिरित है, पहिरावत हो इतना VIP sari, और जइही जवन भाई साइकिली से। अब तू ताना मेहना हमके पतोह के हमरे यहीं सुनाई दहू है। हाँ, का करे, भाई बाप गरीब हैं तो का करें? अब साइकिल से आए हैं, विदा कइ देत है, जाए। तब विदा करत हमरे लगे का करियाई के लगे का आई? अरे चलत कम से कम मिल ले, देवरान है ना, और काहे बिना कहा आवा, ही बिना कहे चला। मिले ये, मिलत रहता तो जर जात रहा, तो हंस सुलुग जात रहा। अब आई हो हमें कहे न तो हंस जरे सुलगे का? नाही, चला विदा करत बताई, आई हो, आवा। आई हैं काम में आई बा है, ते आई हैं जवन बा है। आ देखा है, आई हैं जहाज लेके, जा टकटकावत की जवन। चला आई हैं, जा टकटकावत की जवन बा लेके ना, उछड़े के जही मजा लेत की जहाजी से जही उड़त की जही। चला जाई ना, अब हाँ बुढ़िया उहू बिदा जर जाए, हमरे पतोहू के विदा करे नहीं आई। का देबे? कुछ ना दे, हमरे कुछ आइए ना, कुछ ना देबे, ऐसे जाई। चला दुल्हन तो है, चला पहुँचाए दे। यहाँ की आवा। आओ। चला जाऊ, रच के फोन उन करके बतियाए जाऊ। दुल्हन ना, 1 किलो छेना बा, 1 किलो बर्फी बा, अउ उही में तहार धोती साड़िया कुल हैं। ठीक बा। तब, अउ अटैची बैग ही कुल छुट गवा बा, वजन साइकिल कैसे लग जाई है, ई मारी लहाई तो है, अपन झोरवा में कुल डाल दही है। बैठ जा। गोड़ ओड़ गीला बड़की जन के। खुश रहे। जाऊ हाल खबर लेहे जाऊ फोन उन लगाए के। मस्त रहे। यहाँ तो नाई बतियाई देते रहे, वहाँ जाऊ कम से कम हाल खबर लेहे जाऊ। हला भैया, कपड़ा बा, मीठा उठा बा। बैठ। रहा के लिया जाए। चल से अम्मा, पालागी। चला, बढ़ा रह, निके रहे। राज करे। जा, जा भैया। जा लिया के जहाजी सूरत की।